कुलीन के भिठौरे में से दुई दुई कंडी निकारब, त कौनो जानि नाय पइहैं। आज हम भौरी लगाए के रहब। केतना दिन से जीव ललात बा भौरी चोखा खाए के ताई, लेकिन ई कंडा क नाते बदा नाई होत हाली से। अरे, अरे लइके निकर जाई, नाई त कौनो देख लेइहैं त बवाल होइ जाई दादा, हाली से निकरी। हे बड़का जिज्जी, का करत बाटिउ हमरे भिठौरवा के लगा? अरे दादा, आइ गए दखिनहिया। अरे जो तो देख लिहिस, त अब्बे तो करकराए के शुरू करे दादा। अब काव करी हम? जीजी हो, हियाँ काव करत बाटिउ भिठौरवा के लगा? अरे कुछु नाई बहिनी, ऐसे जात रहन। हे दखिनहिया, ते ऐसे काहे बोलत रहे हमसे? तोहर कंडी चुराए आए रहन का हम? हम तो खाली पूछेन है जीजी, तू काहे इतना छनछनात हिउ, आय? हे दखिनहिया, छनछनाई ना तो का करी, आय? तू ऐसे पूछबे किहू है कि मानो हम तोहर कंडी चुरावे आए बाटेन। बड़का जिज्जी हो, ढेर ऐंठ के ना बोलो हमसे, काहे से कौनो तो चोरौते बा हमार कंडिया। रोजे हमार भिठौरवा टेढ़ मेढ़ भय रहत है, कौनो तो बाय चोट्टिन जौन रोजे चोरावती बाय। अरे तो जिज्जी, जइहा पकड़ पायन चोट्टिनियों का, वहिया तो उनका पकड़ के झोंटवा पूरे गौंवा मइहन घिर्राइब, यसी मार मारब, यसी मार मारब कि चोरी करे भुलाए जइहैं चोट्टिनियों। अब बहिनी जौन मन कहे तौन करो, हमसे का, लेकिन जो तो हम्मे चोट्टिन कहू तो ठिकाए ना जाने रहू। और हम ई तोहरे कंडी बिना नाय मरी हन, जौन हम चोरावे आइब। हम तोहार नाव लइके तो नाय कहन है जीजी, तो तुहे काहे मिर्चा लागत बा? परी भवानी, हमरे काहे मिर्चा लागी रे दखिनहिया? हम तुहे नाही ना कहित है जीजी, त तू काहे रिसियात हिउ? अरे हम तो उ चोट्टिनिया कहित बा, जवन रोजे हमार कंडिया चोरावत बा। एक दाईं पकड़ में आई जात, तो हम ओहका छोड़ित ना जीजी। उ चाहे जे मन ते हुए, बस एक दाईं हम रंगे हाथ पकड़ पाई, बस फिर देखो तमाशा। बड़का जीजी गोड़ धरित है। अरे दादा, ई ललकी पिछवा से कहाँ आवती बा? अब्बे तो कंडिया देख ले दादा, अब काव करी हम, काव करी? हे जीजी, ई कंडिया के ऊपरा काहे खड़ी बाटिउ जीजी? गिर जाबू हमार जीजी, बगले खड़ी होई जाओ। हे दखिनहा जीजी, तुहू भल के बाटिउ, देखतिउ नाई? अब्बे बड़का जीजी कहूँ गिर गिराए जाए तो। अरे हमार रमवा, अरे जौने के सक्कवा रहा, उहे भा। अरे हमसे कुल गौंवा भर के मेहररुए कहत रही कि उहे मोटकी चोरावत ही तोहार कंडिया, लेकिन हम नाई मानेन। अरे कुल्हिन सही कहत रही ददई, सही कहत रही कुल्हिन। अरे दादा, ई काव कहत ही दखिनहा जीजी? फुरे के मोटका जीजी तोहार कंडिया चोराइन ही? हे ललकी, जबनिया संभार के निकारे, नाई तो ठिकाए ना। काव ना ठिकाए हो भैंसियो, काव ना ठिकाए? हो देखो, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी, ठिकाए ना। चोरियो तुही करो, धमकियो तुही देओ। वाह रे मोटकी, वाह। हे दखिनहिया, ढेर बोलत है ते, ढेर ना बोल, नाई तो अब्बे जबनिया पकड़ के खींच लेब। हाँ हो चोट्टिनियो, बोली ना तो का, तोहर आरती उतारी रे मोटकी भैंसिया। हे दलिद्दरिनियो, जब तू रोजे कटोरवा लइके हमरे घरा मांगे पहुँची रहत हिउ, त हम तुहे नाई कुछु कहित। ऐसे लागे कि बनाए के धई गए हिउ, कटोरवे कटोरवा लीलत हिउ, तो नाही, तो ओका कुल बनावे में लकड़ी कंडी नाई लागत, तो जो दुई ठू कंडी लई लिहन, त तू मर जाती बाटिउ। हाँ, तो हम मांगित है, तोहरे घर चोराइत नाई, तुहू मांग लिए होतिउ, चोट्टिनियो, त तुहे तो चोरावे में मजा आवत है। बस दखिनहियो, अब जब तू एक्को दाईं और हमें चोर कहू, तो अब्बे जाने रहू, मामला बिगड़ जाए यहीं। काव करबे रे चोट्टिनिया मोटकी, काव करबे? कहब सौ दाईं का चोट्टिनिया, चोट्टिनिया, चोट्टिनिया। रुक, रुक, ते ऐसे नाई चुपाबे, रुक। हो देखो चोट्टिनिया हमें मारत ही बा। रुक भैंसिया, अब्बे तोका पटक के कुल चर्बिया निकार लेत बा तोहार, रुक। अरे दखिनहिया छोड़, छोड़, छोड़ दे। अरे दादा बस कर रे। अरे मार डरबे का रे? ललकी खड़ी होई के तमाशा देखती बा। हमका छोड़ा रे डैनिया। अरे नाई तो आज हमें मार डारे। हट रे डैनिया, हट, हट। छोड़ रे दखिनहिया, छोड़, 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 छोड़ रे दादा। अरे मार डारी हमें। छोड़, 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 छोड़। आज नाई छोड़ब रे भैंसिया तोका, आज नाई छोड़ब। मामला ज्यादा गढ़ाई गा बा। हम जाई हाली से बड़कनू भैया बोलाए लाई, जाई हाली से।